चाचा, रुका, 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 रुका। अरे, का हुआ रे, काहे? अरे चाचा, कहाँ? पगलाए गए है का? हम तुका चाचा देखाइत है? और का? और का? हम तुका कौने तरफ से चाचा देखाइत है रे? बिल्कुल चाचे लागत हो। तुमका कुछ नहीं पता। अच्छा, ये बताओ कि ननकू के घर कौन है, ननकू के? अरे, कौन ननकू? कहाँ रहत है ननकू? एक गांव का नाम है? ये गांव का नाम है जोरखन पुरवा। हाँ, हाँ, तो यही गांव में एक दिन ननकू रहत है, ननकू। ननकू? उनके हियाँ हम आए ना। अरे भूलन। को अहिर का तो नाय पूछत हो। हाँ, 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 ननकू अहिर वहिन, उनके घरे तुका जाए क है? हाँ, वहिन के हियाँ जाए क है हमका। कौनो काम है का? हाँ, काम है हमार, कुछ है। कौन काम? भैया, तुका रास्ता बतावे कि ना बतावे का? अरे, कमवा बताइहो काका, तब तो बतइबे। तू रास्ता बताओ खाली बस। अरे चाचा, बताए दो, कमवा बताओ। अरे, फालतू के चक्कर में ना पड़ो। अच्छा, हम तुका घरे तक भेज। अरे, आए ना भैया, बतावा तब, कई चक्कर बताई। अरे, भैया, भैया, देखो, हम बताई, यो ननकू अहिर हुआँ आवा है बिहाव करे। यह तो बात है नहीं चाचा, लेकिन ये चाचा के नहीं मालूम यह बात कि बिहाव चाचा ना कहो बस, ठीक है, बिहाव। बिहाव तुम्हरे तो है नहीं चाचा, लेकिन तुमका यह बात नहीं मालूम, ये लौंडा 8 साल से उकी बिटिया से चक्कर चल रहा है। और का? 8 साल से? और का? इके यू बाप बने वाला है, खाली मामला तमाम मेहरारू से ना तो भैया, इस बात नहीं, हम बियाह करे ना आए हो। अरे चाचा, बदल गयो। अरे चाचा, तुम अब तुम्हारी बहुत रसिया हैं चाचा। दिखा रहा है, बस एक पैक। हम आए हैं भैंस खरीदे। अच्छा। तो हम ऐसे बात कह दी ना, घी दूध खाई थे तो देही तो हइये है। ये बात तो मजाक ना करो चाचा, आज के बाद हमसे सबसे। हम सब कौने गाँव के आदमी हैं, इनका बताइए तो नहीं। हाँ, उलझन पुरवा। पुरवा का है। भैया, उलझन हो चाहे सुलझन हो, उससे हमसे ना मतलब है, ठीक है, हमें जाए दियो। और हटो, अपन काम करो। अब तो जइहो ना तुम बगैर देहे साइकिल। साइकिल दे दो चाचा, चले जाओ। पसंद आए गए है और यह साइकिल के दहेज में मिली रहा है। हाँ। बेटा, तुम दाव मारी हो, हैं? नहीं तो तुहार का मतलब है कि हम ये चुराए के लान है साइकिल? अरे, हमने तो कहा नहीं, तुम्हें कहो कि यह साइकिल चुराए के हम लान। ये कहे ना अब्बे। हाँ चाचा, बहुत और ये बात इस मोबाइल में रिकॉर्डिंग कर लिया हमने अब्बे कि ये मोबाइल मेरे में रिकॉर्डिंग हो गया कि तुम बताओ कि साइकिल चुरा के लेके आए हैं। और अब नहीं भैया, ये सब ना करो, हाथ जोड़े थे तो साइकिल दे दूं। अरे भैया, साइकिल यहाँ एक साइकिल है, वहाँ देखो तो। पैदल जाओ। अरे, ये साइकिल का करियो लेके, पुरान पुरान साइकिल है। साइकिल देना है कि नहीं जाना? नहीं तो थाने चले जी हो जेल। साइकिल छोड़ के पैदल भाग जाओ। भाग जाओ, पैदल भाग जाओ। और इका बिहाव है कि नहीं? ओका हमार बियाह होए वाला है। ननकू। ननकू। अरे, तू जिसे मन हो तिसे बियाह करो, लेकिन हमें जा। साइकिल छोड़ो, जाओ। छोड़ दो। साइकिल दो। तुम बहुत देर से नाटक दिखा दो। साइकिल दो। साइकिल छोड़ो। चाचा, साइकिल दे दो। साइकिल भैया। साइकिल दे दे ना चाचा, भाई के साइकिल। दिमाग खराब हो रहा अभी है। चाचा, साइकिल दे ना तो मार हो जाए भाई, ये चाचा। ठीक है, साइकिल लाई लियो। हाँ, निकल, निकल। साइकिल लाई लियो। लौंडा बिहाव करे आवा रहा है उजड्ड। अब तो ये दूल्हा बनेगा और तुम नाचोगे। अरे चाचा के साइकिलिया मिल गए रे। चाचा के साइकिल मिल गए। चल, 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 चल। चल। तुमहिन ननकू के बिटिया आओ? हाँ, मैं ही। बताओ, का काम है? कुछु नहीं। तू बहुत देखे में नीक लागत हियो। हाँ तो? वाह, क्या बॉडी है, क्या खाते पीते हो तुम? अरे, हमरे यहाँ तीन तीन भैंस लागत है। ओ, तो तीनों भैंसे को तो तुम ही पी जाते हो। और का? इसीलिए इतना बॉडी वॉडी बना के रखे हो, कुंभकर्ण लग रहा है। अरे, बैठरियो ना हमका। बैठो। बताओ, बॉडी वॉडी कहाँ फुला के आ गए? फुला के नहीं आए हैं। तो कहाँ से इतना मोटे वोटे लग रहे हैं, पूरा कुंभकर्ण? हम बताए ना, हमारे यहाँ तीन गो भैंस लगती है। हाँ। हाँ, उसी का दूध हम कुल पी जाते हैं। पूरा? और तीनों भैंसों का? और का? अरे बाप रे बाप। हमारे पास कोई काम नहीं है, खाली हम घूमते रहते हैं इधर उधर बस। सबके घरों में? लड़की के चक्कर। दूर, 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 लड़की के चक्कर में। तो लड़की के चक्कर में क्या करने आए यहाँ पे? बियाव, बियाव करे के है हमका। किससे बियाव करोगे? अब नहीं पता है किससे हम बियाव करबे। हमका का पता किससे तुम बियाव करिहो? अच्छा, ये बताओ, तू ननकू के बिटिया हो? हाँ। अरे, तो जाहिर सी बात है कि हम तुहीं से बियाह करबे। हाँ, बढ़िया शकल देख के पहले आईने में अपनी, तो हमसे बियाह करो यहाँ पे। काहे? कुंभकर्ण। तुम समझो ना, तुमने साइकिल छोड़ लिया ना, फिर तुम यहाँ आई गयो। हाँ दैया। कौन इंसान हो चच्चा तुम? एक बार में समझ में नहीं आवत है। जाइत हम, जाइत है। हाँ, खेदे, एका बियाह करत है यहाँ। अरे रुको चाचा, कहाँ जात हो? बस कर। अरे भैया, ई शादी ब्याह वाला चक्कर आज जमाने में तो बहुत लफड़ा। अरे पहिले शादी ब्याह होत रहा तो बप्पा देख आवत रहे, तो होइ जात रहा, अपने बूचे देखे जाओ, फिर उनका देखाओ, बड़ा लफड़ा है। अब लागत है शादी ब्याह होइ ना पाई, जहाँ जाओ हुआँ भगाए देत हैं, और ना जाओ देखे तो घर वाले भगाए देत हैं।